कहियो नई नोचर रहली, कहियो गवने का दुलहिन रहली, लेकिन ते एतने दिन वाली ले नाई बहिनी हमार लोगन सुतत रहनी, आ हमार लोगन बहिनी सुत्ती, आ चिंता में टेंशन रहे, कहीं बहिनी बोले न, केहू केहू बोले न, कहीं बोली न सुनी जाई। यही के नाते बहिनी भोरवई में 4 बजे आँखी खुली जाए, उठी जाई 4 बजे। लेकिन ते आज कल का नई नोचर दुलहिन उठही नाई मंगतीनी। जबले के सबका बहिनी लोगन आँखी खुले, नंदी नंदा देवराना जेठाना का, तब तक नाश्ता पानी बनी के तैयार होई जात रहल है। लेकिन ते आज कल का है, नंदी नंदा देवर जेठ सास ससुर सब उठ के घूमी टहरी, ओनही के बलावे के परल, उल्टे जगावे के परल दुलहिनिया के नाश्ता पानी लइके। का बताई दादा रे दादा, का घोर कलयुग आई गयल बाय। कैसे दादा रे दादा रहाइश रही है घोर कलयुग में, बतावा लिए। आजकल का नई नोचर न ससुर चिनिया, न सास, न देवराना, न जेठाना। का भइल ये दखिनाही, अकेले कैसन बतियावती बाटी? आ अकेले का बड़बड़ाती बाटी? जा हमार बड़की जिज्जी, का तुहे बतइबे करी, हमरे देवरानी क लक्षण ठीक नाई लागत। बतावा हमार बड़की जिज्जी, घर के मेहरारू अगर एतने जुन्ने सुतिहैं, तो घर के का होई हमार बड़की जिज्जी? बतावा लिए, बतावा। हम गईली है खेते से कोहड़ा तोड़ के लइके आई गईली है, झाड़ू बुहारा लगाए नौली है, गोरू बछरुन के संग पताई डारी देहली, लेकिन तो देखा अबहिनो मेहरारू उठे के नाम नाई लेती बाय हमार बड़की जिज्जी। अब उहे तो बोलले पे बेजाहीदार हम बनी जाबे। हाँ बहिनी, का बताई अबे। जा बहिनी दखिनाही, तोहार देवरानी यह गह मिली गई। अरे मोरे बाप रे बाप, ओह रे दादा रे दादा, ऐसन तो पूरा टोलवा टाटिया में केहू का देवरानी नाई मिलली। ओह रे मोरी मैया रे मैया। और तो और हमार बड़की जिज्जी दुई अक्षर पढ़ी लिखी कर लिए बा, ओकरे घमंड होई गयल बाए अपने पढ़ाई लिखाई के ऊपर, बड़ा नाज घमंड करैले। हाँ बहिनी दखिनाही, हमहू देखे बाटी तोहरे देवरनिया के ऐंठन, केहू से नाई बोलती चारती, बड़ी घमंडी बाय। आ कहानी का देख के तोहर लोगन बियाह गवन के लायल बाटा वके? का देख के हमार बड़की जिज्जी, अब का बताई तुहे, इहे सोची गयल कि सब हमरे घर में अनपढ़ बाय, तनी पढ़ी लिखी लियाई जाए, का पता तनी ओकरे बुद्धि ज्ञान रहे। हाँ हमार बड़की जिज्जी, अब बतावा ले, यह पढ़ाई लिखाई कवन फायदा, जब छोटे बड़े का कौनो इज्जत लाजी हइये नाई बाय, डेरी हइये नाई बाय देही में तनको। हाँ रे दखिनाही, वह का तो हम तोरे घरे आइला, बगैर चाय पानी पियले कहियो नाई हम जाइत। अगर तोरे देवरनिया के रहले पे कहियो आई जाइला, दादा रे दादा, ओकरे मुँह में जैसे लाल लगल रहल, ओकरा मुँह जरी सुलुगी जाला, बोलबे नाई करत, चाय पानी का बतिये छोड़ी दिया, ओकरे जैसे मनई के रीतिये नाई बाय। का हमार बड़की जिज्जी, सोचली देवरवा का बियाह करवाई देबे, त चूल्ही चौका बर्तन से छुट्टी मिल जाई हमार बड़की जिज्जी। कम से कम एक ठी भीतरौतिन रही और एक ठी बहरौतिन रही। हाँ हमार बड़की जिज्जी, चूल्हवा से छुट्टी मिल जाई। ई नाई जनली हमार बड़की जिज्जी कि हमही फिर चूल्ही में मुड़ा डारब त जाई के दुई रोटी के नेवाला नसीब होई। का बताई हमार बड़की जिज्जी, हमार दुख एतना बढ़ी गयल बाय कि अब का बताई, हमरे एको समझे में नाई आवत बाय। देखती बाटू, चौवनो के देखी, खेतियो बारी देखी, आ फिर आई के घर में बनइबो करी। आ नाई बनाई तो दिने हमरे घर में महाभारत झगड़ा लड़ाई धइली बाय। तू भतार काटी वैसे हइये बाटू, जवन सहती बहती बाटू। हाँ, नहीं त भतार काटी अलगा बिलगा नाई होए पावती बाटू। कवन जरूरी है लइके पूरा परिवार जरे मरई के? हाँ, तब देखा कैसे करी छरफरे, तब करी कमवा, तब तनी बेले जब सुतती बने, तब 4 बजे उठ जाई। का करी हमार बड़की जिज्जी, बतावा, कै दाईं बूढ़ा से टोकारी मारी भइनी, बूढ़ा तो उहे अलगवे नाई करती बाटी, नहीं तो हमार बड़की जिज्जी हमार कहिए से मन बाय कि अलग होई जाई। हाँ, नहीं तो के लइके जरी मरी। त का करे रे भतार काटी, खाना बनाई के देली, कुल्हिन घरा भर के हुरावैली। एक दिन नाई बनौती त बारहो बाजा बाजत, त वो दिन खुद ही न बुढ़िया अलग कई दियती। जनली, अलग होवै के बाद ते एक एक खुरकुच काढ़ू, तबै अलग होए पैबी, नहीं त बुढ़ंची थोड़ी न चाही कि अलग होई जाए दखिनहिया। उ तो बुढ़ंची हरदम सोची कि दखिनहिया के जांगर घटे, हमरे छोटकी पतोहिया के जांगर बचे। सही कहती बाटू हमार बड़की जिज्जी, हई कोहड़ा ओहड़ा फेंकत बाटी, कोहड़ा जाए तेल लेवे, हाँ, कोहड़ा भगवती माई हा लई जाए। रोज रोज इहे मड़ई से बड़की जिज्जी कोहड़ा तोड़ के लियाइला, त हमरे घरे कोहड़ा व लौकी के सब्जी बनाइले। अबर कहियो हमार बड़की जिज्जी जहाँ मुर्गा मछरी बनी जाए, केतनो हमरे जिभिया में मुरचा लगल रहे, लेकिन त कहियो मुर्गा कलिया मछरी नाई भेटाए वाली बाय। त तोर भतार काटी वैसे हइये हई, अनपढ़ गवार, तोरे यक्को पैसा का बुद्धि नाई भगवान दिहे बाटे। जब तोर मुर्गा मछरी कलिया खाए के मन कराला, त हमरे घर मंगाई के नाई भतार काटी वाला गंटे बनाई के अपने अपने गदहरन के खियाए पवतू, हैं? कौनो जरूरी बा कि पूरा परिवार के मंगाई के हुरावे के? उहे कुल त हमार बड़की जिज्जी हमरे नाई आवत है, उहे कुल त हम नाई सीखी पवली, लेकिन त हमार बड़की जिज्जी तू हमें सिखावत बतावत रहा, जैसे जैसे हमार बड़की जिज्जी तू बतैबू वैसे वैसे हम करबे। चिंता मत कर दखिनहिया, हमरे रहत भर में हम का करे तोर पड़ोसिन बाटी, तोके सिखावे बतावे खातिर हम जिंदाबाद बाटी। हमरे खाली बतावल रास्ता पे चल, आ देख बुढ़ंची तोके तुरंते अलग बिलग कई देई। देखत हऊ बहिनी लोगन भतार काटी कुटनी के, देखा कुटनिया के कैसे हमरे घर में आगि लगावती बा, आ कैसे चुगली करती बा, हमरे घर में दुई चूली फुकावे चाहती बा भतार काटी। कहिया से हमरे घर पे आँखि धइले बाय, कहिया से आँखि धसवले बाय कि अन्हे देवराना जेठाना में अलग करवाई दियो, कैसे अन्हन में पटरी रहाइले, कैसे पटरी खाइले। हाँ भतार काटी, देखा हमरे दखिनहिया के कैसे फुसलावती बहलावती बाय। अब बतावती भतार काटी के हमें। का बताई बहिनी, हमार त यह आदत ही बाय, हमार यह काम बाय, देवराना जेठाना में दुई चूल्हा फुकवावे के। तब का बहिनी, हमसे देखो खि नाई जाते, दुई देवराना जेठाना में जब पटरी खाई ले, कैसे कैसे घर फोरे बिगाड़े के रहाला, हम कुल जानीला। ते हमार बड़की जिज्जी, कुल आपन हम बुद्धि ज्ञान हम सिखाए पढ़ाई दिया हमार बड़की जिज्जी, जैसे जैसे तू कहबो वैसे वैसे हम करब। सबसे पहिले त दखिनहिया ते अपन घर में हिस्सा बखरा बटाव, तब का तोर ते आधा हिस्सा बखरा चाहबे कराला। पता त केथुआ में होबी जेठ बड़ी पतोह बनी के, खाली खटत खटत मर जाबी, आ खवैया सवाद नाई पइहैं। हाँ, देख छोटकी एकदम रानी बन के राज करती बाय, आ ता तो बड़की होई के नौकरानी बनल बाटी। आ देखो बुढ़ियो तोरे ऊपर कहियो तरस नाई खाती। हाँ, वही छोटकिया के ढेर मानैले। हमहू अपने काने सुनले बाटी, खूबे अपने छोटकी पतोहिया का बड़ाई बुढ़िया बतियावैले, आ तोर त कुल जगह बुराई बतियावैले। कहाइले हमार छोटकी पतोहिया खूब देनी लेनी लइके आई है, बहुत बड़ा मनई घर के बाय, आ दखिनहिया त भीख मंगाए दलिद्दरे के घर के बाय, कुछ नाई लइके आई लालिए। पूरा गौवा में तोहर बुढ़िया ये घरा घरा जाए के बैठ के तोहर बुराई बतियावेले। कहत करे मोटकनवा भतार काटी भैंसिया, आ? आज हम तोके छोड़ब नाई, आज हम तोके रंगे हाथ पकड़े बाटी। कहिए से तबे हम सोची कि हमरे घर में काहे झगड़ा लड़ाई होती बाय, हमार गाय जैसन पतोह काहे इतनी बेर मरकही बनी गईली बाय, काहे झगड़ा लड़ाई करे लगली बाय। अरे मोरे बापा रे बापा, अब का करो, पूरा मोरे गौवा भर के, मोरे पूरा टोलवा भर के बुढ़िया से नाई जीत पावता झगड़ा में, त मैं कहाँ से बहिनी जीत पइबो? का करो अब मैं? अरे बहिनी रे बहिनी, अब बुढ़िया त बड़ा गटैया फारी फारी गरियाई। ए हमार बड़की जीजी, तुहा डराए के कउनो जरूरत ही नाई बाय। आवा तू हमरे पीछवा खड़ा हो, हम बाटी बुढ़िया से निपटानी करे भर के। जब तक हम डरात रहनी, तब तक डरात रहनी। अब तू हमार बड़की जीजी हमरे देहिया में ने डरी खतम कई दियली बाटू, हिम्मत लियाई दिहे बाटू ससुरे में लड़े भरे के। अरे हमारी अम्मा, तुहे का होई गेल? काहे इतना लाल टमाटर जैसे गलवा बनाए बाटू? अये दखिनहा जिज्जी, तू काहे अपन मुँह तावा के पेनिया से करिखा कइले बाटू गुस्सा के मारे? का होई गया सौकेरे सौकेरे? काहे इतना पूरा अपन घर सर पे उठाए बाटू? तै त भतार काटी हमसे बोले मती, बताई देत बाटी। हाँ, बहुत नीक नाई बाटी, बहुत भलमनई नाई बाटी। जब भलमनई रहल होती ने, त सौकेरवा उठ गई होती। इतना दिन वाले ले नाई सुतती। बता, केकरे घर का धिया पतोह इतनी बेर ले सुतई नी? तो कुहू हमारी अम्मा, केकरे घर के धिया पतोह इतना तेज तेज आवाज में बात करैनी? आय हो हमार अम्मा हो, पढ़ले लिखले होतिन त शायद इतना झगड़ा लड़ाई नाई करतीनी। सीखू, सीखू दखिनहिया भतार काटी, सीखू छोटकी पतोही से। देखो केतनी पढ़ी लिखी, केतनी समझदारी बा, झगड़ा लड़ाई होती बा, तबो देख केतने आस्ते आस्ते बोलती बा। तोरे के नहीं कौआ हकनी नाई भइली बाय, कौनो भतार काटी के सिखौले चढ़ौले में, जनली? उ चाहे जवन करैले, अपने घरे परल रहैले। तोरे के नाही नाई जातियन के उनके घरे उठी बैठ के सीखे पढ़े। ए हमार दखिनहा जिज्जी, देखा झगड़ा लड़ाई नाई करे के चाही, आपस में प्यार प्यार से रहे के चाही, मिल मिलाई के। मने बतावा झगड़ा लड़ाई कैले कवन फायदा बाय? आ? उहे त भतार काटी बहुत शिक्षा बाटत बाटू, तब सौकेरवे उठ गइलू, तब न भतार काटी सबके उठ के नाश्ता बाटी नवलू है बनाई के। आ? तोहरे जे चक्कर में परी ते भूखल मारे, 12 बजे खाना मिली, 12 बजे खाना इंतजार करे। कि अब हमार छटकनवा बनाई त खाब। का रे दखिनहिया भतार काटी, त जेठ बड़ी बाटी, बताए अबहिन नई नोचर दुलहिन बा, तोके सिखावे बतावे के चाही, त तबलिक लगली पटीदारी चढ़ी खड़ा में मरे, आ? भाग के गइलू कि नाई मोटका नो भैंसी, आइल बाटू भतार काटी हमरे पतोहिन के चढ़ावे बिगाड़े, आ? अबे नहीं तू लाते से लतियाइब ने, झोंटवा उटा उखाड़ी नाइब चुरकवा उरकवा, मुँह बाई के जौन ताकति बाटू। भैया लोगन ये भगले है काम बनी, नहीं तो बुढ़िया अबे आई जाई ताव में न तो बड़ी मारी मारी। ए हमार दखिनो जीजी, अच्छा गुस्सा थूकी दिया, बिहान से नाई एतने देर ले हम सुतबे, सबेरवे से उठ के बनाई देबे, गुस्सा नहीं करा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।